पति देव, ओ मेरे पति देव। हाँ, बोल। मैं तुम्हारे पाँव छूना चाहती हूँ मुड़ धर के। अरे ले। ए हो पति परमेश्वर, मेरे भगवान, मेरे प्रभु। अरे बस कर। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे देवता। अरे बस कर, लाहे का पकड़ लिया बिल्कुल, उठ जा। मुझे अपने चरणों में पड़े रहने दो पति देव। अरे ज्यादा मस्का ना लगा, खड़ी हो जा। जय हो पति परमेश्वर जी। ज्यादा मस्का ना लगा, काम बता। पति देव जी, मैं ये कह रही थी, आपको तो पता है कि दीपावली आ रही है। हाँ, आ रही है सो? तो मैं सोच रही थी, अगर मुझे आप शॉपिंग करा दोगे तो बहुत अच्छा रहेगा। अरे अबे समझो, मैं काहे पाँव पर रही थी मूड़ धर के, हैं? अरे नहीं पति देव जी, ऐसी कोई बात नहीं है, बस मुझे शॉपिंग करा दीजिए दीपावली की। अरे यार, मोरे पास नहीं है रुपया पैया, चली आवती शॉपिंग के लाने जब देखे, चल। अरे शॉपिंग करा दी, चल भाग, पानी लाके आ। मेरा तो इस दुनिया में कोई नहीं है रे दैया। अरे? अरे दैया रे, मुझे तो कोई दीपावली की शॉपिंग भी नहीं करा रहा है। मैं कहाँ जाऊँ, कहाँ मर जाऊँ दैया रे। यो भैया, देखो रे, देखो, चालू हो गो ड्रामा। ओ मेरी अम्मा, ओ मेरे पापा, कहाँ हो? मुझे लुवा जाओ, मुझे नहीं रहना इस आदमी के साथ। ये तो मुझे शॉपिंग भी नहीं करा रहा है दीपावली की। हाँ, हाँ, और तेज रो, और तेज। ओ दैया रे। अरे यार, शांत हो जा यार, चुप हो जा, पड़ोसी सुन रहे हों तो का कहें? अरे सुनने दो, उनको भी तो पता चले। दैया रे, आ दैया रे, मर गई। अरे, अरे, अरे। आ दैया रे, अब मैं जिंदा नहीं बच पाऊंगी रे। मेरे घर वालों को फोन लगा दो जल्दी से। मेरा तो आखिरी समय आ गया है। यार, कितनी ड्रामा कराती यार, बस कर अब। आ दैया। बताओ यार, दीपावली की शॉपिंग नहीं कराई तो देखो कितना ड्रामा कराती। बस, बस, मेरा आखिरी समय आ गया है। गई, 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 मरी, मरी, मैं तो मरी। ओए, ओए, मर गई का? ओए, उठे। अरे यार, सही में तो नहीं मर गई यार, मोका फंसवा दे। उठ जा महारानी, करवा दो दीपावली की शॉपिंग। उठ जा। अरे यार, जा तो उठाई नहीं रही है, मर गई का? अरे उठ जा महारानी, साड़ी लवा दो हमें देखा, उठ जा अब। उठ जा जल्दी, अच्छी काले कलर की साड़ी लवा दो, चमकदार बढ़िया, उठ जा अब। एक जोड़ी जूती भी लवा दे। अब तो उठ जा महारानी। चल ठीक है, मेकअप को सामान भी लवा दे हूँ अब। हाँ, अब उठ जा, तुरंत उठ जा। अरे यार, जा तो सही में नहीं उठ रही। अरे उठ जा यार, मोरी छाती धकर धकर होती यार, उठ जा अब। सोने के झुमका भी लवा दे हूँ, अब उठ जा। चलो, लवा दे सोने के झुमका। अरे वाह, सोने के झुमका को नाम लो, तुरंत उठ गई। मैं तो ड्रामा कर रही थी, कब तक तुम नहीं उठा पा रहे मोखा। जहाँ से मैंने सोने के झुमका को नाम सुनो, तुरंत उठ गई। अरे यार, बड़ी ड्रामेबाज लोग आई है तो हैं, मैं तो डरा गो, तुम मर तो नहीं गई है? अरे ऐसे ना मरो मैं। चलो चलो, देखो तुमने अपने मुंह से कही थी सोने के झुमका लवा दे मोका, चलो। अरे मैं तो मजाक कर रहा हूँ, तो सच मान गई क्या? हैं, का कही, का कही, दोबारा कहियो। अरे मैं तो मजाक कर रहा हूँ, तो मैंने झूठी बोल रही थी कि झुमका लेवा सोने के। ओ दैया, हाँ। अरे, ई के फिर से ड्रामा चालू हो गवा। अरे देवी महारानी, हो चल लवाएं दे तो सोने के झुमका। अरे मर गई मैं। अरे, अरे, ठीक है, ठीक है, चल, चल, मैं लवाएं दे रहा हूँ झुमका, चल, चल, चल। सोने के लेवाओ ना। अरे आओ महारानी, सोने के झुमका लेवा दे, ज्यादा नाटक न कर, अब चल खड़ी हो जा। और लाली, लिपस्टिक, चूड़ी, बिंदी भी लेवाओ ना। अरे भगवान, मैं का करूँ, कैसी लुगाई मिली मोका। ओ मर गई, ओ मर गई। अरे हाँ, ठीक है, ठीक है, लाली, लिपस्टिक तोका सब लेवा दो, चल। और जूती भी लेवाओ ना, चप्पल भी लेवाओ ना। अरे जो ते कहे वो सब कछु लेवा दो, बस ते उठ जा, ड्रामा ना कर। ठीक है, चलो। अरे बड़े ड्रामेबाज लोग आई है मोई भैया हरो। अगर आप सभी को वीडियो अच्छी लगी हो तो like, comment, share and subscribe कर दइयो। चलो जल्दी के मैं फिर से ड्रामा करूँ।